हे चोखया, देखे सारे, बताए ना बप्पा से कि मारि गवा गए, नाहीं घनघोर बेइज्जती होइ जाए, एक बात का जान ले, ठीक? नाहीं, नाहीं, लम्बरदार भइया, एकरे लिए ना परेशान हो, एकरे लिए तू बिल्कुल ना परेशान हो, खाली तू ही तो मारी नाहीं गा, तुमसे ज्यादा हम मारि गए, मारे हैं सारे पिछुअरवा उछुअरवा लाल कइ देहे हैं। बउरहू, जब तुमसे हम कहत रहन कि सारे यह गाँव ना काट तरबूज, यह गाँव काट ना तरबूज, सारे त 100 रुपया खातिर तरबूज काट देहे, 100 रुपया तो अब चाय पानी पी के अब सुसु कइ दिन जाई। गदहा ससुर, यही के नाते कहत रहन ससुर काटो ना तरबूज, या तो बेचो तो दूनो बेच दियो, 500 रुपया लइके दूनो बेच दियो। अरे लम्बरदार भइया, हुअनी का के टाली पा है? अब हम्मे का पता रहा, ये गाँव का खैतड़ मेहरारू वही पकड़ के टंगरी घिर्रा घिर्रा हम्मे मरिहै। हम कुछ कहो नाहीं रहन, कहन भौजी एक काम करो, पूरा लइ लियो। बस उ पकड़ के चढ़ी बैठी तुरंत, न पूछी न जाँची। अरे हम कहत हन तरबुजवा ई तिका कटुआ के न लियो दादा, आधा न लियो, पूरा लइ लियो। पता नाहीं का समझ के एतना हुमुक के मारिस, मुँह वहाँ फाट गया है, का बताई। चलो ठीक बा, कउनो बात नहीं, एतना तो हुआ जात है यार, एतना लाग बाज रहत है, कम से कम पता तो लागे कि ससुरारी गवा गए रहा। हम तो वही के नाते वह गाँव जैसे पहुँचन बाबू, वह गाँव के किनारे कहीं वह खड़ंजा पकड़ के यह गाँव के उत्तर हम निकल आयन भन्न से। काहे से हम दुई दाईं वह गाँव बाज, एक दाईं लइके गए रहन धोती बेचे, रे दादा, रे दादा। एक मेहरारू रही, एतनी खैतड़ मेहरारू रही कि का बताई। हम कहन, "आलो नाप लियो, अगर छोट तू कहती हो, छोट बा धोतिया।" अरे ददई रे ददई, बस गए फटहा बाँस लइके आए और चार पाँच लवंडे मैच खेले जात रहे दादा। वननो सारे एतना बैट मार दीन कि अब तोहे का बताई, पिछुआड़ा, पीठ कुल लाल होइ गए रहा, कुछ कहो ना। मने ऐसे न को जगह छोड़े नाहीं रहे कि कहाँ मारे ना हुआ उन्हन सारे। तब्बे सारे ते बताए नाहीं है। त जान के हमें मरवाए है सारे। अब 5 रोज हम कुर्सी बैठ के काम नाहीं कर पाइब, कंप्यूटर नाहीं चलाए पाइब, खेत जोतक तो बतिया छोड़ दियो। का बताई, घरे चलो, मेहररू अब हुमुक के मारी कही कहाँ गए रहो। देखो भाई, बताओ ना, कही जो मोटरसाइकिल से गिर गवा है, ठीक, कौनो मेर झूठ बोल के बचाई लियो। वाह चोखई भैया, अबही तो दाँव लाग गए। चलो, बस तोहरे मेहरारू से यही लागे कह दिया, ये नहीं कहत रहन कि हमें ब्लॉक ना ले चलो, ब्लॉक ना ले चलो। ये तो कहो ब्लॉक लेके चला गए रहे, बच गए, बचाए लाइन इन्ने कौनो मेर, कौनो मेर बचा लाइन नहीं, इन्ने कुल मेहरारू मार डरती। अब्बे चलो, आज तोहरे मलकिन से तुरंते पहुँच के गोहूँ, तुरंते कही ताए। मने कहो लम्बरदार, कुटावे पिसावे लाग रहे हो, ससुरारी जात हो तो कुटावे पिसावे लागत हो। मने फोन लाग है कि परवही तू चले आयो, कहाँ रहि गए रहो? हेरत, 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 हेरत तुहें कहाँ, कहाँ नाई खोजन हम। यार, छोट का लड़िका तो हो नाई, मोबाइल स्विच ऑफ कर लियो। हम अपने बुआ हियाँ, फूफा हियाँ, काका हियाँ, नाना हियाँ, चाचा हियाँ, दादा हियाँ, बड़के बप्पा हियाँ तक फोन लगाए दिहन, लेकिन तहार पता नाई लाग। मन वन बहुते घबराई गया। कहाँ रहे हो लम्बरदार? हे बप्पा हे, अब पता चला, अब पता चला है इनके सब कहाँ रहे। कहूँ कमीनपन करत रहे दहिजरू पुतऊ लोग, देखो मुँहवा मार के फोर उठा है। कौनो मेहरारू के साथे बदतमीजी किहे होइहैं, छेड़े होइहैं, देखे होइहैं तो कहे होइहैं, "लै लियो कटहार, लै लियो तरबुजा।" इनके दोनों जने की स्टाइल हम जानित है। का हो चोखई, कहाँ मारियो? अबहीं बताई दियो, ले चल के दवाई वाई कराई रही से ससुर नाई, अब तक गाँव चलबो तब बहुत है भारी बेइज्जती होई, नहीं बताई दियो। अरे पेलई काका, कुछ पूछो ना। आज के बाद हम बनवारी के ससुरारी जाक नाव नाई लियब। या नहीं के ससुरारी के बगल में एक गाँव बा, पता नाई का गाँव नाव हम नाई जानित। ई बनवरिया मने लम्बरदरवा अपना तो बगलियाए के बाईकाट होई के खड़ंजा पकड़ के हमसे कही, "तू सीधे जाओ।" अब सीधे जात रहे, चार पांच मेहरारू बैठ के कौरा तापत रही, कही, "ए," हम कहन, "का हो?" कही, "ए," हम कहन, "का हो?" सुनन नाई। सीधा हम चापे जाइत है, कहिन, "ए, तरबूज वाले, तू ही गोराइत है, लो, 100 रुपया ले लियो, आधा तरबूज दे दियो।" हम कहन, "ओ, ठीक बा।" बहुत खुश भन पेलई काका, बस हंसिया लेके आए, बस छक से काटी से आधा लेके गए, 100 रुपया दे के। हम कहन, "पूरा ले लियो।" बस निहुराए के वहीं लौट के फिर से एतना मार मारी, एतना मार मारी बप्पा, ए पेलई काका, एतना मार मार दीस कि हमार दिमाग नाहीं काम करते, कौनो मेर आपन जान बचा के भागेन वैसे। देखियो बप्पा, हम कहत रहे कौनो गड़बड़ काम इनके सबके होइहैं, तब्बे मार गए होइहैं। और देखो, लम्बरदार मुँह फरुआए हैं आपन, इनहू मार गए होइहैं। ये कहानी आपन नाई बताइहैं। चलो ठीक बा। ए लम्बरदार बेटवा, चलो ठीक बा, घरे का पटक दियो और चलो एक काम करो ना, पाती ओका छितराई दियो। पियड़ी वाला जतना पाती बा कुल चलो पाती छितराओ, हम जाइत बा बजारे, बजारे सब आई था, ठीक? चोखई भैया, अब लियो, अब लियो दादा, सोचे रहन जतना मार गए, चला बप्पा मेहरारू से तेल वेल मालिश कराए लियो, दिया थोड़क नरमाई जाई। बप्पा लइके चला गए बजारे, हुकुम लगाया है पाती छितराओ। एक काम करो भैया, ए चोखई, लौट चलो, पहले चलो पतिये छितराई दियो, ओकरे बाद तरबूज उरबूज खाई लियो, ओकरे बादे फिर चलब, ठीक? घरे अबहीं नाई चलब। चलो भैया, चलो जवन मन कहे तवन करो, चलो पतिये छितरा ली, तउने थोड़ा रात होइ जाए, रात में चला जाई, बस वही घरे कौनो मेर खूंटा ऊंटा में बजा गिर जावा जाई, कह दीन जाई ऐसे ऐसे बात होई है, केउ जानू नाहीं पाई। चलो ठीक बा, बनवारी भैया, लम्बरदार, चलो चलो पाती छितरा आई तहार। ए भैया, तो ये सब देखो, एंजॉय करो, मस्त रहो, स्वस्थ रहो, वीडियो के तिका शेयर कर दिया करो, और यूट्यूब पे देखो तो सब्सक्राइब कर लिया करो, ठीक? पेज पे देखो तो पेज के फॉलो करो। कहो लम्बरदार, ई बताओ, तू हमरे बहिनी के काहे मार्यो? बहुते मार मार्यो है ससुर, तुहैं एक्कौ दाईं हम नाई कहेन कि मोटरसाइकिल लाके हमरे घरे खड़ियाई दियो। ओकरे बाद तू हमरे बहिन के पटक के पीट के मार्यो है। देखो चोखई भाई, गद्दारी के साथ तू हमें पटक लइ गयो। अबहीं तुहार इज्जत यही में बाय कि हमें जतने जल्दी छोड़ पाओ, ततने जल्दी छोड़ के तू खड़ा होइ जाओ। नहीं यह गन्नवा तूर के ऐसन मेर अदहब अब्बे दूनो जने ना कि जान लियो पूरी जिंदगी नाहीं भुलाबो। अच्छा सारी अब्बे एक झापड़ मारब, अब्बे ही जुतवा से मारब, मुँहवा ता झलरा होइ जाई। काहे मारे? पहिले ही बताओ, काहे मारे ते हमरे बहिनी का? रुकि जाओ चोखई, तू यस नाई मनबो। सार भाई, तू यस नाई मनबो। रुकि जाओ, खड़ा हुए दियो, आपन जांगर के पावर हमें देखावे दियो, कुदऊ, मकुनी वाला जांगर, तब तोहरे समझ में आई ससुर। हाँ, बोल सारिया, हमें पता नाई रहा सारिया, ते इतना बड़ा विश्वासघाती है, आग पीछे से सारिया, हमें हुमुक के मरबे सारिया, ते 20 किलोमीटर मोटरसाइकिल चलाक, और ओकरे बाद बिना बताए आक हमें मारे चक्कर मारे करे। रुक जाओ। अरे जीजा, अब का बताई, गलती होइ गई, हम जानी नाई पायन, हम जानी तू पिए हुआ, अब तुहैं लतियाई, जुतियाई, मुकुयाई के भाग आई। अब हमरे दीदी कहीं कि पिए बाटे, आओ ही गन्नक लगे हैं, टिका न करिए रे, काट दियो। वही के नाते हम चला आए रहे, जीजा गलती होइ गई, माफ करो। ए जीजा, तार गोर धरित बाय, क्षमा कइ दियो, हमरे बप्पा से ना बतायो, ना हमें मार डरिए का जान लियो। जीजा बतायो ना, तू बहुत हित व्यवहारिक आदमी हो, वही के नाते तुमका हम बहुत मोहाइत है। जीजा, ऐसन मार तुमका मारब ना कि पूरी जिंदगी तू याद करबो, एका जान लियो। हमार स्टाइल है भाई, तुमका पता का बाय? अच्छा, अच्छा, रुक जाओ। ई बताओ, अच्छा, पहिले तोरे दीदी ई कुल बताए दिहीं, लेकिन ई नाई बताई कि लम्बरदार फौज के तैयारी करत रहे, धई के चाप दी है। नाई जीजा, ई तो नाई बताई। इतना पावर है तोरे जीजा। अरे दादा, भाग लिए दियो ना, मार डारी कहूँ सार। हे दीदी, हम जाइत बाई, चाहे तुम मरो चाहे कटो, हमें कौनो मतलब नाई बाई तुमसे, हमें नाई पता रहा कि इतना करियर मर्द बाई सार मारी डारी। कहाँ जात हो चोखई भैया? मारियो नाई पायो, मार खा के जाबो, रुक जा, तुम्हें बचा ली नाई, लम्बरदरवा आज मारिन डारी तुम्हें। बोल सारे, बोल सारे, चोखया बोल, ते पहिले ई बताओ के तोका बलाए रहा? तोरे दीदी बलाए रही? इतना करियर जाल रची मोटकी हमरे पीछे बताओ। वाह रे मोटका, आज तुमका चलो यार चुरकी पकड़ के तार वही टांड़म टांग दिया, 5 दिन तक झुराबू, और जब झुराई जाबू ओकरे बाद तुमका अचार बनाए के मुरब्बा बनाई। अरे जीजा, अब गलती होइ गई तो का हुआ, बार बार पूछा तो जियरा वरा हमार धक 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 करत बा, छोड़ दियो ना, गोड़वा वोड़वा टियर होइ गए, मर जा। ए लम्बरदार, छोड़ दियो इज्जत आज इतने में बाय ना, अब जान लियो तात पैजामा उजामा फाड़ आ रहा, वही पिछुआरे तोहे दांते काट लेबे, बाटे का जान लियो। अब तू अपने बप्पा का जब तक बलाए नाई लेबू, पंचायत नाई होइ जाई, तब तक हम तुमका छोड़क का जाऊ। तोहरे दुनो जनक लई चली के वही टांड़े पे रसरी बांध के तोहरे दुनो जनक सुखवाई। हमार नाम लम्बरदार बाय। मने हो देखो भाई, यतनी बड़ी गद्दार मेहरारू हमार निकल गई। यका जतने सर पे चढ़ाए नी, उतने बौराई गए। हमें पता नहीं रहा यतनी बड़ी गद्दारी हमरे साथ करबू। चलो आज तोहरे दुनो जनक आज छौकी छै, चलो ये। ये भाई, तोहरे सब चलो एंजॉय करो टॉली, ओकरे बाद मजा लियत जाओ, और मजा भरपूर लियो भाई। ठीक है, दुनो जने का पहले लई चल के करियरे टिका, इनके दुनो जने धुनाई करी बंद कोठरी में, ओकरे बाद इनके सबका खोज खबर 5 दिन बाद लियब, ठीक?